मारत रहे बाबू। हाँ बाबू, हमें पता रहा आपन खून अपने हुए बाबू। इसका कह दो पैसा दे दिया है, बहुत है गवा। आइए आपको इन दो महाशय से मिलाते हैं, जिन्होंने पूरी दुनिया से कर्जा लिया हुआ है। कर्जा लेने में तो इन्होंने अपने बाप को भी नहीं छोड़ा है, और कर्जा लेना ही इनका टैलेंट है। आगे देखते हैं कहानी में इनके साथ क्या होता है। नेपू। हाँ। जमाना बहुत बदल गया है भैया, आजकल ईमानदारी के भरोसे कुछ होए वाला नहीं है। अगर ईमानदारी करबो तो 2 जून के रोटी नहीं खा सकते हो। सही। नेता लोग का देखो, अतना बड़ा बड़ा घोटाला करत है। सारे कहाँ से कहाँ तक पहुँच जाता है यार। और बाबा के देख लियो। हाँ। आए दिन अपने देश में एक से एक बाबा रिलीज हुआ करत है यार। तुम्हें बताई, हमरे साथे सिर्फ बना रहा हो भाई साहब, अपने टैलेंट के दम पे ये दुनिया में सबसे आगे निकला जी। नेता मंत्री बाबा का हुआ यार, वो तो साथ बनाए रहो बस। बस देखे रहा, बहुत बड़ा धमाका करे वाला हन। लेकिन उस्ताद जी, कर्जा वर्जा मांगब बंद कर दो। जहाँ जावा जाते हैं, वहाँ थू थू हो जाते हैं, इज्जत की माँ बहिन हो जाती पूरी। बस साले बेवकूफ हो का तू एकदम से? अरे, ये हमारा टैलेंट है, टैलेंट। केहू के पास गाना गावे के टैलेंट है, केहू के पास नाचे के टैलेंट है, केहू के पास कॉमेडी बनावे के टैलेंट है, केहू के पास राजनीति करे के टैलेंट है। ये हमारा टैलेंट है। सिर्फ 2 महीना रुको, 2 महीना, अतना पैसा कमा। अरे राम हो। बहुत पैसा कमा। कहाँ गइस बे? का भा? उस्ताद। का भा? गाड़ फाट गए पूरी। गाड़ फाट गए? अउ का? वहीं लागे का? हाँ। टेंशन ना लियो, दूसर लगवाइ देबे यार। यहू दूसर लागत है? हाँ, बताओ कौन हीरो लगवा दी? उस्ताद, सलमान खान के। सलमान खान के? हाँ, मुँह के मेर नहीं ना तो फिर पिछवाड़ा तो के मेर हो जाए। बहुत शौकीन आदमी हो भाई। बचपन से। बैठो। चलो उस्ताद, बैठे नहीं देता है सार। अब की देखो, स्विफ्ट डिजायर लिए वाला हन। हैं? हाँ, ओकरे बाद क्रेटा लियब। क्रेटा? अब पैसा बहुत कमाए के है यार। सब पान दियो। लाओ खवाओ यार, नींबू पान रखे रहा तबो नहीं देते यार। पान जब खा ली थे ना, हाँ उस्ताद। तो बहुत टैलेंट आवर। वाह, जा, जा भैया, पैसा लेके जा, पकड़, पकड़ो, पकड़, मार, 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 मार। अरे, पैसा लेके दिखाई नहीं पड़ते, गायब हो जाते हैं। बहुत मस्त पान है। उस्ताद, भगाओ साइकिल, भगाओ जल्दी, भगाओ। का भवे? अरे, वो चार पांच जने खदेरे हैं, जिनसे कर्जा लिए रहे हो। भाग, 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 भाग जल्दी, भाग, भाग। अरे, हुआँ कहाँ भागत हो? यो। भाग, भाग। उस्ताद! भाग। उस्ताद, रोको, उस्ताद! हाँ, हाँ, आओ, आओ। उस्ताद! उस्ताद, रोको, उस्ताद! उस्ताद! आज इनका मारे डारब, चाहे जेल हो जाए, पैसा नहीं देता है। आज साले के टट्टी निकाल दी है। आओ, आओ, भाग गया, भाग गया। उस्ताद! आओ, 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 आओ। उस्ताद! आओ, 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 आओ। और रुका बाटे। वो भागे सब। भाग, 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 भाग। अरे उस्ताद, उस्ताद। बैठ, बैठ जल्दी, भाग गया, भाग गया। कहाँ भाग? भाग गया, निपुआ, निपुआ, निपुआ। अरे बाबा, अरे निपुआ रे। अरे नेपुआ। भाग रहा है, पैसा ना देख पर है। अरे हम पैसा मुर्दा वसूल करा ली, तू जिंदा हो भाई। मार्च क्लोजिंग चलता हो, पैसा लेके भाग हो, हैं? उठ, उठ। अरे नेपुआ। उठ, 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 उठ। अरे उठी थे ना यार, अरे उठो। भाग जाई था ना। हटो। कहाँ भाग रहे हो? भाग कहाँ रहे न? हम ऐसे चलबे करी थे, हम भागित नहीं। सुबह से चार छह दा गिरी थे। जब तक गिरित नहीं, तब तक खाना नहीं जब होत हम। चटान तो नहीं हो? चटान नहीं है, पर गाड़ फट गए। चाहे जौन फाट हुए और पैसा दे दियो। 3 दिन के कह के गए रहो, पैसा अभी तक नहीं मिला बाटे। देखो, देखो, शांत रहो, जाता हुआ ना। ठीक, ये बताओ तू कै तारीख है? 25 तारीख है। 25 तारीख। 5 दिन बचा है क्लोजिंग में। ठीक। ये बताओ कि काल 10 बजे कहाँ रहबो तू? हम चाहे जहाँ रहे, तुझसे मतलब? अरे यार, मतलब का, पैसा आपन ले जायो 10 बजे। देखो, हम जुगाड़ में लगा हन, काल हमें 40-50 लाख रुपया मिलबे बा। का बे नेपुआ? हाँ, मिले उस्ताद, मिलेगा। उस्ताद का 50 लाख मिले। हाँ, 40-50 लाख मिलबे बाटे। ओमा से तोहार कितना बा? 10 लाख। 10 लाख? हाँ। 12 ले जाओ। नेपुआ, 2 लाख इनका एक्स्ट्रा दे दियो। 6 लाख रुपया कर्जा ले रहे, हर बार 2 लाख बढ़ा रहा है, 12 लाख पहुंचाए हैं। 2 लाख और लियो यार, चलो जाइए अब। जाओ नहीं, पैसा हमें एकदम पे चाहिए। ये कह के, कह के एक साल से लगाए हैं। देखो, काल तक मैनेज करो सारा, काल तक मैनेज करो, और हम मैनेज करत हन। तुहैं मैनेज करे कौन जरूरत है यार, पैसा तो हमार ले हो ना, मैनेज तो हमें करे के बा। नहीं, जहाँ कहबो हम तहाँ पहुँचाए देब, चलो। ई सार ऐसे पैसा दे ना। हाँ। एके घरे चलो, एके बाप से मिलो, और नहीं तो एके हथवा गोड़ा तोड़ो। बाप से मांगे दे दे? हाँ, एके बाप अगर हाँ कहिहैं तो ठीक है, और ना कहिहैं तो इनका तोड़ दिया जाए। ऐसे तो पैसा मिले के ना है भाई। चलो, तोहार कहा वो कहिके देख ली। हाँ, चलो। है ना, आओ। का बा हो? देखो, ऐसा है, कल 10 बजे मिलब। हाँ। और पैसा चाहिए। चल, 10 बजे कहो है ना? ठीक है, ले लियो यार। 2 लाख एक्स्ट्रा। अरे, 12 ले जाओ यार। ठीक, चलो। ये हमारी दुआरी क्यों भिखारी यार, 2-4 लाख दे दी थे यार। पैसा बैठ बे नेपुआ, चली। ये चश्मा दे दो, कल आयो तो ले जाओ। उस्ताद हैंडसम है ना? हाँ, हाँ, चल बे। चलो। काल न मिले, समझ लियो फिर, काट डारब। अरे यार, बहुत काट डरबो, तोरे से 365 आवा जावा करत। भैया, ये पैसा कहाँ से लावत बा? 2 लाख एक्स्ट्रा देत बा, 2 लाख। हमें तुम्हें पैसा से मतलब है, कहाँ से लावत, का मतलब है? अरे गोरकी पतरकी रे। ए राजा बाबू, तनी हियाँ आओ। चाचा प्रणाम। खुश रहो बच्चा, मौज मारो। और का हाल है? सब बढ़िया है चाचा। हाँ बाबू, बताओ। ये बताओ, तू पैसा ले रहे हो, कहे एक घंटा में दीत बा, और 4 दिन बीत गए, भाई पैसा ना दिहो। पैसा हमें देहे रहे हो, हम 1 घंटा कहे रहे हैं, बात तोहार सही है, लेकिन असल बात हम कहूँ फंस गए। अरे वो तो हमें पता बा, तू कहूँ ना कहूँ फंस जाबो, करमवा वही है तोहार। और वही में झंडू टांगे रहत हो। बाबू, ओकरे सामने हमार बेइज्जती ना किहो। तू हमरे सामने ओके बेइज्जती ना किहो। वो हमार चेला आटे, असिस्टेंट रखे हैं भाई। कहूँ मानो रात बिरात हम फंस जाई तो। अच्छा, अच्छा, आपन पेट भारू बा, एक जने का और टांगे रहत हो, हाँ? अच्छा, ये सब छोड़ो, ये बताओ, हमार पैसा कब देबो? गुड, गुड क्वेश्चन। बाबू, ये बताओ कि काल लगभग 12 बजे कहाँ रहबो तू? अरे, कहाँ रही, तुम्हें पता नहीं बा? घर ही रहबे। नहीं, हम पूछा। अच्छा, कितना दे रहे हो बाबू? चार रही कि पाँच रही? 4000 रही। हाँ, तो दियो हमार। चारे रही है। तो काम करो ना। हाँ। काल लगभग 12-1 बजे तुम्हें 5000 दे दिए। ये विश्वास करो, हमें पैसा मिले वाला है बाबू, बहुत सही है, पैसा मिले वाला है। अच्छा। तू का करे आवा भैया, क्या हुए हैं? का करे आवा हो? कुछ नहीं, मजा नहीं आवा है। देखिए, दुनिया मजा ले तोहारे, जोन करम बा ना। नहीं बाबू, हम काल दे देबे तोहार पैसा। का हो नेपू? हाँ, दे दिया जाए, पाँच का छह दिया जाए। हाँ। तू चुप रहा, बिटिहनी मुँह ले है। नहीं, नहीं, दे दे बाबू। जत्ता हमार है, उत्ता दे दियो, बड़ी बात है। अगर काल ना देहो तो हमरे घर से निकल जाओ, ठीक बा? बाबू, हम तोहार कसम खा के कही था। अरे, ये हमारे कसम खावे का, हमारे जाके काम है। काल तोहार हम पैसा दे दियो, चाहे जहाँ से। पैसा दे दियो। का बे नेपुआ? हाँ, सही उस्ताद, दे दिया जाए। चलो। बाबू है, लेकिन 100 रुपया देते जरा, वही ऐड कर लियो, जोड़ लियो। हाँ, यही के मारे तू बढ़ा के बताओ तेरे। अरे भाग जा सारे, नहीं मारे ना पहले। तू बढ़िया से ना तो। हट। और तू का करते है यहाँ? मजा नहीं बात। मजा लिया तो भाग जा सारे, है बम। जय हो कर दे। गब्बर दादा, उसे काम है, उठो। क्या हुआ भैया? तू नहीं पहचानता हो, और तोहार बेटा पहचाना बंदे कइ देहे बा। 10 लाख रुपया लिए है, बताओ देख, काल 10 बजे ले लियो, 12 बजे ले लियो, 3 दिन से टरकाए है। 10 लाख के लेहे बा भैया? हमें तो ना देहो एक टका। अरे तोरे सपूत लेहे हैं, कहीं बाबू मांगे हैं, दे दिया भाई। अच्छा, अच्छा। वो दियो पैसा, आज हम पैसा ले आऊँ दो। मार्च क्लोजिंग चलत बिया, पैसा देओगे? तो हमसे पूछ के देहो कि हमरे सामने देहो है? हम काहे पैसा देबे? चाचा, हम केस कइ देबे 420 के। तो करे को जेकरे ऊपर, ओकरे ऊपर जाए करो, हमरे के का के बतावा आए हो, हैं? तू का कही आवा हवा? हम तो मजा ले आवा हन यार। मजा ले आवा हो? आओ हम दी मजा। आओ, आओ, आओ। सारे नहीं के सार। अब उठा ले। ए, ए, देखा सार के काल का लौंडा हमें मजा लिया आवा बता रहा हमार। जब मजा वाला करम कीन जाए तो मजा मानी ले। पैसा कब मिलेगा बताओ, बस हम कुछ जाने नहीं अब। अच्छा सुनो, गरमाओ ना भैया, ये बताओ काल 10 बजे कहाँ रहबो दो जने? दादा माफ करो तू, हम 10 बजे कहाँ रहबे, है ना? अब आपन पैसा हम अपने तरीके से निकाल लेबे। हम सोचे दादा तुम्हें बताइ दी, घर के गार्जियन हो बस। चलो भैया राहुल। बाद में कहो ना। हाँ, बहुत होइ गवा। अरे हम कुछ ना कहबे भैया, जाओ। सही कहे हैं भैया कहे वाले, या तो नाव कपूते या तो नाव सपूते। अरे तोहर पैसा मिल जाए ना तो बताओ, हमारा 4-5 हजार रुपया छुआ बे है। अच्छा है ना भैया? हाँ? तेरा थोड़ा सा थक गवा। 10 बजे कहे रहे हैं। लेकिन यहाँ अक्सर आवत है। यही अच्छा। लुका के वेट करे के। कहाँ जैसे लुकावा? ये ना, जब पर में टूट जाए। कहाँ लुकावा जाए? और इनसे पूछी। भैया, यहाँ कहूँ लुकाए जगह है? अरे भैया, कहूँ छुपे के व्यवस्था है? ये ऊपरा का कहा था? आप यहाँ ऊपर जाके लुका जाओ पेड़वा पर। अच्छा, पेड़वा पे। हाँ। चला तो जाए। पूछे बताओ ना भैया, है? भैया देखे रहो, हाँ, केहू आए बतायो ना। हमरे कौन आँधी आई बा? अरे ओढ़नी तोहार छूटल कवना बगिया ए गोरी। ये हमारा अड्डा है, सिर्फ टीटी भाई हमरे जानत है बस। और कोई नहीं। हाँ, और केहू बतौते नहीं, केहू बतायो ना टीटी भाई। हमरे कौन आँधी आई बा? इन थोड़ा अक्खड़ बोलत है, हमार तो एक्के वसूल है, जिसे लेना कभी न देना। क्या इस जग में फिर आना है? बाप हमरे बहुत मानत है भैया हमें। हाँ उस्ताद। बाप मानत है, लेकिन बाप की थोड़ा आदत खराब है, जानित है, थोड़ा घबरा के बोलत है, जैसे बे मार दे हैं, जानो। लेकिन डराइत नहीं, जब तक बाप हमरे में क्यों डरावे ना। और कर्जा, कर्जा तो जैसे दाल भात आदमी खात है, वैसे हम कर्जा लेब। टीटी भाई, कबो केहू बतायो ना कि मैं आई थे। हाँ। तू हियाँ बैठा है? अरे सुनबो, सुनबो तो हम तुहिन का हेरत रहे, तुहिन का हेरत रहे, पहले कॉलर छोड़ो। हाँ, हाँ, आराम से बात करो। आज पैसा दे दियो, जाने हो, नहीं इतना मारब कि याद करबो। 10 बजे बोले रहे, 12 बज गए। हाँ, हम सही, हम झूठ ना बोलते हो भैया, तुस भाई एकदम सही कहा था, नेपू। हाँ। 10 बजे बुलाए रहन भैया का ना? हाँ। और 10 लाख रही, 12 लाख दिए कहे रहन। हाँ। तोरे का समझे में आवत बा? हमको मजा नहीं बाटे। अच्छा छोड़ो, ई बताओ कि लगभग काल 12-1 के आसपास कहाँ रहबो? जब पैसा के व्यवस्था होए के बा, का बे नेपुआ? हाँ सर। ई ना पूछो हम कहाँ रहा, ई बताओ तू कहाँ मिलबो काल 12 बजे? नहीं, नहीं, चाहे जहाँ रहबो, हमरो फर्ज बनत है भैया, तुम्हें दौड़ा के पैसा दी। कहे समाज में हमरो मान है, सम्मान है, इज्जत है, शोहरत है। इज्जत है? हाँ, हमरे उस्ताद बहुत इज्जतदार आदमी है। अच्छा। हाँ, हाँ। तो काम करो, काल वही 1 बजे लगभग आसपास आप मिलो और 12 बजे आप 14 लाख ले जाओ। भैया, साला कल कही 10 बजे आओ, 2 लाख एक्स्ट्रा बढ़ाई। आज फिर 2 लाख एक्स्ट्रा बढ़ावत बा, तो कहत बा काल 12 बजे आओ। आज अगर छोड़ो ना, ये जगह कूट दिया गया है। चलो। वैसा है ना? हाँ। 14 लाख ना दियो। तो 15 लियो, छोड़ो यार। का बे नेपुआ? हाँ, सही, सही। 6 लाख ले रहे हो ना? हाँ। तो हमें 3 लाख दियो, लेकिन आजे दियो। तो बात तो ना भैया, जबरदस्ती नहीं हुआ था यार। तू शांत रहो नेपू, शांत रहो। 3 लाख है तो तोहरे दू जने उठाए गिर खान, पूरे इधर जिला में केहू है नहीं। पैसा मांग में बेइज्जती करे हो सबके, पूरे जिला के नाम खराब है। शांत रह बे। अपने जिला में तो पैसा मांगत है। थोड़ा धीरे बोलो, नहीं नेपवा सुन ले, क्रोधित हो जात किंचन भरे में। हम कहे पैसा दे दो, निकार जूता मुँह मुँह मारा, मुँह पीछे हो जाता हार। उस्ताद, आटा माटा सटक ली, अब पानी सर के ऊपर जाता है। उस्ताद, तू फोन दो, फोन दो, आपन फोन दो। अबे एक फोन करना, चार मनई आके तू सबका ढोए डल में। अब मर्द के बच्चे हो तो फिर यहीं रुके रहो, यहीं रुके रहो, यही जगह पे। जाओ ना कहीं, तू सब यहीं रहो तू। तू काव देखत हव? हम तो मजा नहीं आवा बाटे नहीं, काव देखबे हम? हमार चेला है नेपुआ, कहिस मर्द के बच्चा हो तो रुका रहे हो, रुको हम आई ता। ए, अब का है? पैसा दे, मार देबे हम। यार भाई, उन्हें विश्वास है। राहुल भैया, काव किन जाए के? इनका तोड़ो, वो तो भाग गवा। टोपी पहनाई के जूता छोड़ गवा हियाँ, देखियो। वो तो जूता उठाओ, बताइए। ए, फर्जी वाला। पैसा कब मिले? ऐसा दे दे भाई यार, काल 1 बजे मिले हो। राजू भैया, राजू, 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 पैसा दे दे भैया। अरे का हुआ बा हो हियाँ पे? जूता से मारबो हमारे बेटवा का, तारी हिम्मत बाटे? मारत रहे बाबू। हाँ बाबू, हमें पता रहा अपन खून अपने हुए बाबू। पैसा के जो पैसा दे दिया है, बहुत हो गवा। अरे कितना पैसा बाकी बा तोहार? 6 लाख रुपया ले चुका हमसे। तुमसे कहाँ ले हैं? हमसे 6 लाख रुपया ले हैं सिर्फ अकेल। तुमसे भैया? हमारे 2 लाख रुपया लिए है। तुमसे? तब ये का करत हवा? मजा नहीं आता। भाई जाते नहीं ना, मजा लिया था सारे, हमारे बेटा मारा जात बा, तू मजा लिया था। अकेल पाई मारे हैं बाबू, नहीं चार आदमी तुम अकेल संभाल। अब वो जूता मरबा। फेंका होगा, फेंका होगा। मारे तो खैर नहीं बा। अब बोलो, बाप हमारा आया है, कै रुपया आए ले हैं तुझे बताओ। इनसे साफ साफ कहेन बाबू कि हम दे दियब, काल नहीं परसों। कहूँ भाग जाता हम देश विदेश छोड़ के, कहूँ का? तो जब कह दी दे देबे तो का करे लगे? दे देबे। साल भर से ज्यादा होइगा कहाती। अच्छा, अच्छा। हाँ, ये दिया चाहे तू दियो। बैठ बेटा, देखित क्या क्या हिम्मत पर तुम्हें मारे थे, हाँ? बैठ जा, बैठ। कहूँ सांस ना लिहो, क्यों पैसा वैसा लिए थे? हमारे कौन आँखी आई बा? बेटवा हमारे जूता करे, हम आप बेइज्जती करी हैं। ले दिया भैया जाके। मार के बहन का सबका समझा दी था हम। लो। जूता से मारी है हमारे बेटवा का। अरे मारो खो डंडा से मारो। मारा का देखा तो हम मुँह। और मारी? और मारी। बस करो भाई। अब पैसा कब दें, यही पूछ रहा हूँ। दादा, पैसा कब मिले? मरबो क्या पैसा लेबो? अरे तू एक्स्ट्रा जितना मारे हो, उतना ओकर पैसा तुहे दिए के पड़े है, उल्टा समझे दोनों जने का। अरे हम काहे पैसा दी? अब तू हमारे बेटवा के मारे 307 लागे तो सबके ऊपर, ठीक बा? अब बुलाई पुलिस हम। ए, ए दादा, हे। 2-4 लाख रुपया ले ले, ई सब ना करो, कोर्ट कचहरी बहुत डराई थे हम। हाँ? हाँ, तो 2-2 लाख रुपया दिया दोनों जने। हाँ, हम दे देते हैं। हाँ बेटा, दवाई पट्टी कराए बेटा, हमरे पैसा नहीं है बेटा, मारे तो भाई। 2 लाख इनके, 2 लाख हमार। हाँ। 4 लाख वहाँ। हाँ। 2 लाख एक्स्ट्रा दे दियो, समय देख लियो। हाँ, ऐसे बताओ दादा कि कल 10 बजे कहाँ रहबो? घरे रहबै, और कहाँ रहबै? कल ले लो, 6 लाख ले लो। 2 लाख एक्स्ट्रा दे दो। हाँ, आओ।